तो नमस्कार भैया लोग, जैसे देखो यार वीडियो वीडियो बनाए निकल लिया गए हैं। अब वीडियो बनावे से पहले आज बिलान दास सोचिन को दान कर दिया इतना दिन के बाद। 100 के पूर भा भाई, वही के खुशी मा। याद पूछो का करे जात हो भाई? भैया, हमरे क्षेत्र में यहाँ जौन है टूर्नामेंट होत है, बहुत बढ़िया, तो वही के उद्घाटन हमरे सब करे जा रहे हैं। तो हम सोचेन भाई सामाजिक काम करे के चाही और खेल वेल के मामला है यार, खेल से जौन है नवा नवा लड़के जौन है उभर के आवत है, तो यही सब रहा, जाई सब दिखाई। यादे जोखन भाई, यादे आवत है, यादे। का हो, का हाल है? बढ़िया है भैया। आज दोनों जने इकट्ठा भएन तो नहीं भरी लिए काम में आई जाओ जे। देखो भाई, यादे पहुँच गए, यादे सब यहीं सब प्रोग्राम व्रोग्राम होत है यादे कुल। हाँ, और का मैच वैच का भाई सब पूरा सिस्टम बना है, देखो। यादे चिरौजी। सीता करते ही तालियों से करें स्वागत इन सबका। यहाँ कर भरपूर आनंद लें। मैं एक बार फिर से पिपरा गैंज बनकटवा के खूबसूरत हरे भरे ग्राउंड में आप सभी दूर दराज से आए हुए मेहमानों का और इस टूर्नामेंट के स्पॉन्सर अवधी सितारा कॉमेडियन का इस्तकबाल करता हूँ, खैर मकदम करता हूँ। आज के उद्घाटन मैच रेहरा बाजार और उमरीडीह के बीच खेला जा रहा है। रेहरा ने टॉस जीता और पहले फील्डिंग करने का फैसला किया और अभी वो फैसला कहीं ना कहीं रेहरा के झोली ही में दिखता हुआ। राजू और महेंद्र इस वक्त पूरी टीम हाथ मिलाती हुई दोनों टीमों से, दोनों टीमें लाइन होगी। बहुत ही जबरदस्त मुकाबला हो रहा है। और ये टूर्नामेंट ये बैठो तो भाई का। रोमांच का रुख। गिरा, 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 गिरा का। ने वाइड करार दिया। स्कोर 100 रन पहुंच गया है उमरीडीह का। एक वक्त पावर प्ले में जब 3 ओवर की समाप्ति पर 18 रन थे, ये महसूस किया जा रहा था कि शायद स्कोर 60-70 रन या 80 रनों पर ही सिमट जाए पूरी टीम, लेकिन अरकान ने आकर काफी समझबूझ का मुजाहरा करते हुए काफी देर तक क्रीज पर खड़े रहे और 50 रनों का योगदान दिया अपनी टीम के लिए। काफी शानदार बैटिंग की। लाल बाबू इस ओवर में अगली बार ऑफ स्टंप से काफी बाहर, वाइड करार दिया एक बार फिर से। काफी खराब बॉलिंग इस वक्त लाल बाबू के द्वारा। ये गेंद छोर बदला है, गेंद सीमा रेखा की तरफ जाती हुई, अंपायर, थर्ड अंपायर की प्रतीक्षा में। थर्ड अंपायर की प्रतीक्षा में अभी हम। आपके शोर मचाने से कुछ नहीं होगा, आप लाख चिल्लाते रहे, कुछ नहीं होने वाला है। जब तक अंपायर का जो फैसला होगा वो आखिरी होगा, और ये दोनों टीमों के लिए है। अंपायर का इशारा। आप बराए करम आप लोग अंदर ना जाएं, आप लोग अंदर ना जाएं, वहां पर फील्डर मौजूद है, अंपायर मौजूद है। अंपायर का इशारा जो भी होगा वो दोनों टीमों को मानना होगा। आपकी चिल्लाने और वहां जाने से फैसला नहीं बदला जाएगा। ये मैंने मैच शुरू होने से पहले ही बता दिया है। अंपायर, थर्ड अंपायर उजैर का जो फैसला होगा वही माना जाएगा, और वो थर्ड अंपायर अपने मेन अंपायर को इंडिकेट करेगा। 4 रन, इस तरह से अंपायर ने फैसला दिया है, 4 रन। और सारे अंपायर अपनी अपनी जगह पर आ जाएं, मैच दोबारा शुरू कराएं। 106 रन। यहाँ किसी का पक्ष नहीं लिया जा रहा है, आप लोग इस गलतफहमी में ना रहें। दोनों टीमें हमारे लिए एक समान है, इसलिए हमने बाउंड्री रखने में वो जो थर्ड अंपायर है, उनका अहम किरदार है। तो आप लोग बाउंड्री बिल्कुल ना बताएं कि बाउंड्री किस तरह से है, क्या है। यार गोरिया हो कला यार गोरिया। जाओ, जाओ, चढ़ाओ। देखो ना, शहीद हो जाओ। यहाँ राजू राज भाई खरीद लियो यार तू। स्कॉर्पियो हो भाई, 2004 मॉडल हो और ये है 1 लाख? तो तोही ना ले लिया, तो इतना मोटा पैसा है तोहरे। अरे, सबसे पहले तो अपन मुंह बनवाए। कहते पहले तो पैसा वैसे मुंह बनवाओ अपन। गाड़ी के बाद जाओ। बाबा फिट है, फिट है, हाँ। तभी भाई गलत होइ गए। पहले न काहे? अब जाने वैसे आना भी फिट है। एक एक ठो लइका होते तो हम सोचन रहा। भाई जानो गरीब कन्या फुल दवा है, एक एक कौन मॉडल हो? 2004 मॉडल। हाँ? 2004 मॉडल। हाँ। 2004 मॉडल है। सत्यार हो चाचा तो दे दो मोटरसाइकिल आप आओ। 2004? और रुपया? 1 लाख। 1 लाख के दिहा, 1 लाख। ले जा, खड़ियाई तो जानी लोहा खड़ा खड़ा। अरे चार। 12 घंटा मारा। चार मॉडल तो वो कहाँ भैया, कितना दम रही हो? चार मॉडल के 20 साल पुरानी गाड़ी लाई के हम। अरे 2026 तक कब्जा है। अरे अब कुछ आपन सिस्टम हो तो दिक्कत, ऐसे बढ़िया ये है, स्मार्ट में सही है। हाँ। साइकिल यार, हाथ में पता नहीं। चलो तुम लाओ। हाँ? कागज वागज ना है। हाँ, कैसे कर्जा कराना था, पैसा कहाँ के माल में भाई? एजेंसी से तुरंत पाई जात हो, एक महीना लागत है ना, तो 15 दिन लागी। देखो भाई लोग, वीडियो बनत है, कुछ सीन होइ गवा है, यादे जाओ जात है, एक सीन और करे, मतलब वहीं बगलिए रहा तो वहीं कहा गेला, कइ लिया जाए। तब कहेन कि मोटरसाइकिल ले लियो, तो बिगाड़ू कहिन हम ना लिए, अब हमार भाई गरम खून है भाई, चले का दम है भाई बहुत ही। जवानी है, जवानी। देखो सीन हो ना। हाँ। ऊपर है, ऊपर से। अंदर से ना आए, कोनो लस्सी ना आए बच्चा। खटिया घूम दी तो लल्ला हई है। वैसे नहीं और पिछड़ा आवत थे। हमरे चले के हिम्मत नहीं पड़े। खाली कह दे ना महाराज। आज सार मिल गए तो उनके मुंह में, सार मिल गए तो उनके मुंह में मुंह मार। 4 दिन से सार चूतिया बनाए बनाए यहाँ वहाँ भागा रहा थे सार। या देखा तो चौथ बैठा का तो कुल कलरिया वलरिया तो अंदर करो भाई। काली बटनिया खोल के अंदर और निकल देते। हाँ। बाबा तो यो फाटी जाई हो। तब वो फाट तो जाबे करी। यह पहला ही नहीं फिर तो। अरे मजबूत कपड़ा है। अरे तब का ऐसे चली जंगलरी? फाटी ना, ये मेर हुमुक हुमुक तो कहियो ना। मजबूत है। हाँ, नहीं, फाटी नहीं, मजबूत है, बस कि तो जंग ए ना, लेकिन पैंटिया फाट जाई। ई ना फाटी, पैंटिया फाट सकता। हाँ। ये भाई, धक धक दगी। ऐसे कुल तो ना, यह देखो लते यार। अब यार, वो कहीं ना है, वो सब डबल डबल पहरे के बाद खुलत है। हाँ। वो सिंगल रुसिया, जब अगर धागा ना मारिए तो बच्चे तो बरी जी है। फाट जी तो बखिया छुआ दे जी। चलो, ये देखो, खुरे खुर काटेन है। देखो, छोटे टारगेट मा ली है। टारगेट मा कही थे। या मिला सन पाता है। मुँह है भाई, वैसे सन पाता है। इनका लागत है मुझे बीर है, सन पाता है। कहते कहूँ जाते चार मनई मा तो सन पाता रहते। सन पाता है। हाँ। वीडियो शूट हो रहा है, यहाँ सब विधायक जुटे हुए हैं, एक गोपाल जी बैठा है। ये मिला सन पाता है। हाँ, और सन पाता है, ना करके हम मान लेंगे यहीं से। तिरौजी सन पाता है भैया। और सुनो, सुनो, सबे झगड़ी बटैया दिया। ये देखो भीड़ भड़क्का लाग। अरे राजू राज, समाज मा आओ। ये भाई जल्दी एक बार लेना। नानी हुए? ये डाल दियो। नानी हुए तार? जाए थे डाले हैं। तो का पाए गए हो ये महा? ये महा कौन पावे वाली बात है? ये महा कौन पावे वाली बात है? के? अरे नहीं, जौन कहा थे। तब? कौन बेटा? ये है। अरे वो गए 6 साल लाख। लड़वा लाख है। अरे बिगाड़ो जौन भाई बनाए है। ये यूनिक यूनिक कंटेंट बना। ये तो पूरा बोली नहीं, ऐसे ताक, ऐसे गट, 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 गट। 26 मिनट के बनाए भाई।